का बच्ची? हाँ बाबू, इतने बढ़िया आइटम ले आए तो हमरे लागे। आइटम ना है बच्ची, तोर माई है। हाँ, वे। गउँवा वाले सारे कहत हन कि हम बुढ़ाइ गए। ऊपरा से भले बुढ़ाइ गए, लेकिन निचवा सबे हम जवान ही है। पंखा कूलर से ना गर्मी जाला, सरम काप हमरे सही झुराला। त कबो गरमी में अंडा ना बनवइहा राजा जी। बाबू, बाबू, हमार शादी करा। शादी करबे ना हमार तो। का रे भोसड़ी वाले, ऐसे दारू पीबे तोसे के शादी करे? हमार शादी करा तो। न कौनो काम धंधा करता है, बस ये लोग खोई ना घूमत है, तो ऐसे दारू पीबे के तोसे के शादी करे बता? हमार शादी करबे ना तू। अरे करबे, जब ठीक से रहबा तब शादी करब, कैसे दारू पी के अउबा तब तहार शादी कर दी। हमार मेहरारू चाहे। मेहरारू चाहे? पहले लाइन पान से रहाई सीख ले। बाबू, हमार शादी करवा दे बाबू, हमें एक मेहरारू चाहे बाबू। हाँ। अरे करवा दे पहले। गाँव मनई के अब रोक देते हैं। अरे चल ठीक बा, ठीक, चुप रहो, चुप रहो। रोटी पानी के जुगाड़ कर दे हम, ठीक बा। लेकिन अब दारू वारू जिन पिए। ना पीबे बाबू। हाँ, अब गाँव के मनई कैसे रहत हैं, देख फलाना के बेटउआ देखत है, सरकारी नौकरी पाइ गए। अब तू दारुए पियत रह गए। जब तार माई मरे देखत है कैसे हम रहत ही। ओ सड़ुआ ले। कहा तई चुप रहो, चुप रहो, सदिये तोर करवावा तई। बाबू, हमार हाथ का, हमार शादी करवावा। दारू पी ले आ, उठ पावत नाई है। और सदिये करावे का था, सदिये कराई दे। बाबू, करवा दे। करवाई दे, अब चुप रहो। देखा तई जुगाड़ करत है रोटी पानी की। निकरा तई बिना दुल्हन हेरे आउब ना अब। बाबू हमार बीत गए लड़की देखा, अब राती के मजा आए, बिना रजाई सोई। अरे बाबू वाली सुरतिया, चलते अपने दोस्तन की आई, चलो। हमार 6 आइ गए, हमार 6 आइ गए। 10 आइ गए। यार, का 10 आवत है? तो सड़ुआ ले। 5 3 8 होत ना, 8 2 10। हाँ यार, सही बात कहते। 10 आइ ने? हमार 15 आइ गए। हे भाई, हे भाई, हमार खिलाल तो का सुरती खियाई। खिया दे बनाई। हटा भोसड़ी वाले। खिया ताई ना? अरे ये देख। खेल, खेल ना जो घरे। नहीं, नहीं, जे घर से। अच्छा, अच्छा भाई, खिलाए ले, सुरती खियाई। खिया। बैठ, बैठ, बना बे। ले, ले, जल्दी बना। बनाओ फटाक से। अपने बाबू वाली सुरती चोरा के ले आई। हाँ। हे यार, हे, चला हमरे घरे होए। तोर बाप सारे बाप गरिया के भगाई ही। ना, गरिया के ना भगाई ही। हमरे घरे क्यों ना आए बा? तोर बाप कहाँ गए? हमार बाप गए ने, हमका भी दे लड़की देखाई। क्यों सारे बियाह होए? बियाह होए? हाँ, हमार बियाह होए। बरतिये लिए चलबे हमका सारे। हाँ, लिया चल, तोहू के, तोहू के, चल जल्दी। चल, चल। आओ रे कुल मिले, आओ, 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 छोटका हुआ, ताऊ, आओ, आओ। ताऊ खेलबे छोटका हुआ? हाँ। टकला यार बहुत अच्छा है बेकर। खेलबे ताऊ? चला, यो खिला लिया। यो खिला। भैया, मैं मारू तोर मुंह में के भागे टकला सराऊ। चपक मार डालो। साइकिलिया पे होके सवार, तू नदिया किनारे अइहा। जब घड़िया बजे 5:30, तू नदिया किनारे अइहा। का हो, कायदे से बैठी हऊ ना? हाँ, कायदे से बैठी त ही। बैठी रहा, पहुँचे वाला ही। हाँ, हाँ। उतरा, यहीं पैदल चलबे। चला। अरे, लुंगिया हमार बच जाता। चला, हमरे पीछे पीछे आवा तू। अरे, तो बुढ़ऊ तोहार जिंदगी समझ लो खत्म ही ब्या। का खत्म बा? अबे हम तो जीते यही। जिए का हुआ, कब तोहार मौत आ जाए, तोहका पता बाटे? एक गोड़ कुआं में, एक गोड़ खाई में लटका बाटे, तो बियाह सब चढ़त तोरे। सिर्फ तो रुपये बियाह के बस। कितना रुपया चाहे तुम्हें? 3-4 करोड़ रुपये चाही बस, इससे ज्यादा ना। 3-4 करोड़ रुपये तू का करबू? तोहर भी देने, आपन एक खटियो बेच दे, 3-4 करोड़ मिल जाए। किस खटियो बेच देबे, 3-4 करोड़ मिल जाए? सोने का है, अपन खटियो खाली सुहाग राते बिदे बनवाए रहे। इतना अमीर है बुढ़ऊ तू? और का? है हमार भाग खुल। अरे रानी, तू हमरे यहाँ आयु, राज करबू, राज। तू हमरे यहाँ चलता हूँ। हमरे घर में कौन व्यवस्था ना आई ने? टीवी, पंखा, एसी, कूलर, फ्रिज, कुल व्यवस्था बा, पहिले से लगवाए हैं। लागत बाटे इतना व्यवस्था बाटे, लागत तोहरे लायक टिकिन जा बुढ़ऊ। त और का समझत हऊ हमें? ए, हम सोचे भिखमंगा ऐसन तैसन मने समझत हऊ का हमें तू? ऐसे भिखमंगा लागत रहा तबे समझत रहे ऐसे, लेकिन इतना व्यवस्था बतावत त रह जाबे लागत है। तोहाँ यहाँ में से भिखमंगा लागत ही। जब हमरे घरा चलबू तब देखबू। रुका, साइकिलिया हेरे खड़ी कर दी, तब चलत ही घरा। आवा। अरे हो, कहाँ का छोटका? का बच्ची? बाबू, इतने में आइटम ले आई तो हमरे लागा। आइटम ना है बच्ची, तो माई है। हाँ, वे। हाँ, चला। आओ, आओ, चला। चला। हाँ, देख, तोर बाप दुल्हन लिया तो कभी जा। ये सारे कहाँ से रे यार? एकदम मस्त। अरे बाबू, अरे बाबू। अरे बाबू। पक, भोसड़ी वाले। ज्यादा मस्का जिन मार। दुल्हन ना, तोर माई है। ये हमार माई है? हाँ। हम कह रहे, हमें भी दुल्हन लेके आना है। हमें नहीं शादी करब बस, हम ना जानी। हाँ। छोड़ा। के है? हमार बेटवा है। ए बाबू, मैं नहीं शादी करब हम बस। अब हम मारब कनवा मूत दे भाई। चल। ऐसी शादी, तोर माँ कर अपने माँ शादी करबे। चल। करे, भोसड़ तुरंत के ही बला रे। जा, बला का नहीं? हाँ, बाबू। भाग, भाग, जल्दी भाग, भाग, भाग ऐसे। जा, तोरे बुढ़ाई दे, लाजम लाग शादी कर, जा। बुजरव का है, बहुत मार मारब तुम्हें। जा, बुढ़ाई दे, लाजम की शादी करे में। चल। हमरे दोस्त के भगा दिया ना, हम आओ जाते, जा। भाग। अरे बाप रे, पैदल डोलत डोलत गोड़वा पिराइ जाए। ऐसे हमार गोड़वा दबाइ दे तू ना। अरे बाप, नीचे जल्दी से। आवता ही माँ नदी गेड़ू नौकर बना दिए। अरे ढोड़वा धइ का चापत हऊ? तोहे क्या गोड़ मुझे का एन ढोड़ा चापई। कहाँ बा तोहर कुल खजाना वजाना, जौन कुल कहीं हमका लिए क्या है यहाँ? बैठा, बतावत है, बैठा। बैठे, बैठे, करता है। हमार घर देख लेबू ना। हट, बुढ़वा हमका छुजिन, पहले हमें कुल चीज दिखाई दे, कहाँ इतना तोरे खेत बारी बे, घर दुआर कैसन बा, और तिजोरी उजोरी दिखाई दे तब। और अरे सोने खटिए, टेंटे खटिए कैसे लेके आई यहाँ? अबे तो हम पाही पाही, हमार घर देख लेबू ना। काबू। कब कहबे, चला पहले देखावा ना, तब छुआ हुआ। अच्छा, 2 मिनट रुक जा, हम आवत ही, तब तुहन देखावत ही आपन घर हाँ, दुआर। जल्दी से आवा रच के, हमें घर दुआर देखावा। ई रहा। हमरे बपवा के जाल में आखिर तू फंस गया झूठई। पाँच छह लड़की ऐसे फंसा दिए रहा। सही कहा था, हाँ? और का? अरे सरवा बहुत छिनरा बाटे उ हमरे बाप। हम कहे रहे हमें भी लड़की ढूंढे का, अपनो भी दे सरवा लिया बाटे। हम तो सिर्फ उनका सोना चांदी रुपये पैसे बियाह करे हैं। अरे कुछ ना, सारे के एक मड़ई बाटे। हाँ, सोना चांदी कुछ ना, सार पागल है सार। अच्छा तू सही सही बतावे, हमार बपुआ सार तोसी शादी करे बा कि हमें भी दे तोहका लिया क्या सार? तोहार दिमाग उमाग पागल बाटे। तोहसी, तोहार बपवा अगर तोहसी बियाह करावे खुद तोहका लिया जात ना, कपुरा जात बियाह करे। ऊ सार बहुत छिनरा बाटे, बहुत नीच बा। उ तो हमें कहे से, हमरे इतना धन दौलत, इतना रुपये पैसे, हमरे घर में कुछ चीज सब सुविधा बाटे। आवे नदिग्गड़ तब उनका बताए थे, हमरे साथे नदिग्गड़ हमार जिंदगी खराब करे, हमरे साथे छल करे सु नदिग्गड़। इतना बढ़िया हम बाटी, हट्टा कट्टा चोंडहा, हमसे शादी कर ले तू तब। तू तो और दैते से लागत है, हम करबे ना करबे। आवे नदिग्गड़ तब उनका हम बताई। ओका नदिग्गड़ के अगर तू मार देना तब हम तोसे बियाह कर लेबे। उनका सरऊ जान से मारे दे। आवे दे, आवे सरऊ बुढ़ऊ के, आवे हमार जिंदगी खराब करे सु नदिग्गड़। आवे दे, हमार बाप हन सरऊ ने, इनका जान से खत्म कर दी। का रे? का होत है? का हो सरऊ? अरे, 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 तू हट, थोड़ा मत, अरे, अरे। मार के सार, बस, ये सार, ये। देखा, चाप मार दिया सरऊ बुढ़ऊ तोहका ना, ऐसे करबा ना। आज भोसड़ी वाली बड़ा हो जा ना सार।